अरे देखा, देखा, शकल के देखा, मकई लगे पूरा शकल। शकल ये महोक लागत है। ए यार, अपने बातें करत करत बकरी लागत मर जाई, तू सब यार पैसा नहीं दे रहा। ज्यादा बोलता है। लगा दे साले के का। ज्यादा बोलता है। कहाँ भागत है बेटा? कहाँ भागत है? सुधीर। हाँ यार विकास। अरे बकरी बीमार यार, पैसा चाहिए यार, आपको ऑपरेशन करावे का है यार। बकरी कैसे बीमार होइ गया? पता नहीं यार, ओकर लकवा मार देला है, बहुत बीमार है यार। अरे यार। डॉक्टर बोले ऑपरेशन करावे का यार। तोरे पास बकरी के पैसा नहीं है? नहीं है यार, बहुत तकलीफ है यार। चला, हमरे पहचान के हैं। हाँ। उनसे हो सके बात करब तो कहूँ से काम होइ जाए। दिला दे यार, बहुत तकलीफ है यार। चला यार, कुछ टेंशन हम ना है, टेंशन ना, रोवा ना। हाँ। चल ना। हाँ यार, दिला दे यार, बहुत तकलीफ है, बीमार संजय भैया, सुरेश भैया, का हाल है? अरे बस सुधीर, कहाँ भैया? बस ऐसे ना है, मिले आप ही लोग से, बड़े आदमी से। अरे यार, बड़ा आदमी का क्या समस्या है भाई? समस्या का है यार, इनके एक बकरी बीमारी है, समझा था? तो डॉक्टर के पास जाए ना, यहाँ हाँ, हमरे लोग के पास का है यार कि हम लोग कुछ करब का? सुई थोड़ी है मेरे पास यार। तो सुई नहीं है तो कहा कि मतलब यार, उनके बकरी बीमारी है। हाँ। उनका चाहिए पैसा, पैसा हो तो भाई कुछ दे दे यार, मदद करो ना। हाँ, पैसा का मामला है संजय भाई। एक पर आदमी हो तो चला, चला थे, बकरी बीमार, बकरी ज्यादा जरूरी है ना। मेरी जिम्मेदारी भी लेता है क्या? हाँ। देख, जब हम लड़का के पहचानित नहीं ना। तो हम जिम्मेदारी लेते हैं, हम रोज आए थे तो लगे उधर बैठे थे, हम जिम्मेदारी मान ले एक बार तू ना आवा तो। अरे काहे ना आओ यार, गाँव में रह के घर दुआर थोड़ी ना छोड़ के भाग जाब। अरे भाई, मोटी रकम वाले न देखाए तो का करब हम सब? अरे यार, इतना दिन से है, तोसे पहले पिछला पैसा का कहते हम ले रहे, देहे नहीं का? कितना चाहिए इनका, पूछ लो। हाँ? कितना चाहिए? कितना चाहिए वो? 35,000। 35,000 चाहिए, ज्यादा ना चाहिए। यार, इतना मांगता है। ओकर ऑपरेशन करावे का ना यार। देहे हो जैसे बकरी का ऑपरेशन 35,000 कौन होई? बकरी नहीं सर, मक्कारी देखा होता है। अरे यार, तू का मक्कारी देखा, नहीं शकल के देखा, मक्कारी लगे पूरा शकल। शकल ये महोक लागत है। ए यार, अब तू लोग पैसा का पनबुड्ढे रहते ना, पनबुड्ढे। पहले के पूरा पता करा कि लागी कहाँ, जहाँ पता है पैसा कहाँ लगाई। हमका नहीं लगा कि बकरी पीछे लगा, फोन लगावा। हेलो, रख, रख, बहन का कहती हम, अरे, थोड़ा जे काम पे पैसा ले गए, दिलावा है, रुक, पहले मैटर सुलझाई तो आई थे। हाँ, तो का देबक ना देबे? का कहते संजय भैया? 35,000 ज्यादा मांग ले। 35,000 हम लोग कर्जा दे, थोड़ी दे, लोन थोड़ी दे दिया यार। अरे यार, पैसा जल्दी दिया हो तो बतावा साहब, नहीं तो बकरी बीमार। 30 मांग ले, 30 मांग ले, अच्छा काम हो जाए, 30 में काम हो जाए ना। 5,000 दारू पिए के मांगत रहे यार, अलग से। यही बरे का चलता फुसर फुसर यार? कुछ नहीं, जल्दी बतावा। का कहते लोग का बोला था, पैसो दइए नहीं, तोका पहचानत कि नहीं हमका? संजय भैया से पूछा, संजय भाई बोल देते पैसा निकाल दे दिया हमा का। पैसा दे पैसा मिले, मिल जाई, लेकिन ओके सबूत का है कि टाइम पे तू दे देबा? अरे यार, तोहरे बातें करत करत बकरी लागत मर जाई, तू सब यार पैसा नहीं देबे हमका लागत है। 35,000 के कौन बकरी बेचाते हैं? नहीं देगा ये लोग, नहीं देबे। दे दे यार, अब ठीक है, सबूत है ना यार। दे दे इनका, दे दे। हम है ना। दे दे। दे दे, वाइट पन्नी में दे। वाइट पन्नी में। ले माँ, आए। ले, ऐसा रखा। और टाइम टेबल लौटवाया। कल आ जाए सुबेरे 5 बजे लेके पैसा। ए यार, सुबेरे ना। हाँ। अरे, कितना सुबेरे, कौन सुबेरे तो आ नहीं सके थे। आया और जौन हो सके। देखा था, वो फार्म में हो गया वो। फार्म में का, बकरी के इलाज कराओ, खुशी हो जाबे करी है। बकरी के इलाज के तू लोग खुद बुरा लगा बे। अरे यार, पैसा बहुते मन पुराना के शरीर में यार। तो ठीक है, हम लोग जाते हैं। चला भैया, जाते हैं हम लोग, हाँ। कल आवत है हम दो जने, हाँ? हाँ, कल कल है, एक लोग जाता। चला। फोन के क्या आया? चला, काम हो ही गया। काम हो गया ना? अरे यार। संजय भाई, हाँ भाई। वो लोग पैसा लगे यार, देहेन नहीं यार, सुधीरवा रहे कहा कि पैसा दे दे, 30,000 रुपया दिला दे, अभी तक देहेन नहीं यार, हम काम है। कहाँ गए लावा यार, हम काम है, का बोलते अगले महीने, का बोलते हमका सगाई करे का है यार। शादी करे का? हाँ, अपन नहीं, एक दोस्त के शादी में जाए का हमका यार, तो सगाई है यार। तो चला देख लिए, होए बगिया में बैठा हूँ, जा रहे हैं। देखा नहीं, भूल गया यार, 30,000 रुपये तय हो गया। भूल गए यार। चला, और देखी कहाँ मिलत, कहाँ नहीं मिलते, कहाँ वो लोग होइए, कहाँ नहीं, फिर हाँ। वह बैठा है यार, वही दूर तो वही। हाँ, हाँ, डाले। अरे, चश्मा उश्मा हाँ यार, चश्मा उश्मा लगाए हैं एकदम। हेलो। हम हैं। हेलो। ओ सुधीर भैया। हेलो, कहाँ थे यार? ते तोका बोले रहे कि दरुइया ले आ, जब बिजी है भाई, कोई बात नहीं है, बोलिए भाई। दारू ले आ, अभी बोतल और ले आओ, पैसा की टेंशन नहीं आए, आता है। ओ सुधीर भैया, पहचान नहीं आया यार। कौन है देखा, कौन आवाज देता है? भूल गया क्या? हैं? ए, मैं छोड़ी गया। क्या हुआ? अरे पैसा ले आ रहा हूँ। क्या हुआ यार? इंग्लिश में? पैसा वैसा मिली है, हम लोग काम है, एक दिन के बाद मेरे यार 10 सुधीर भूल गया है पैसा, अरे बोकरी बीमार है। सुधीर यार, कौन सा पैसा लगा यार? अरे? नहीं पहचान दादा। हाँ? वो दिन पैसा ले यार, इनका लिए 30,000 रुपये दीन है यार हम। तो का सबूत है तोरे पास? सबूत का है? मजाक करता है यार, इनका लोग का मजाक लगी है। हैं, पैसे। अरे, उस दिन जब हम लोग गए पेड़वा पर अमीर आदमी देखे नहीं पहुँच गया मांगे पैसा। अमीर आदमी? हम लोग का भिखारी लगत है कि अपन पैसे मांगे आए यार? समझावा यार। कब दे रहे हैं लोग यार? हाँ? कब दे रहे हैं? यार, यार, इनके बोकरी बीमार है, ऐसे खड़ा रहे हैं। उनके पास बोकरी नहीं है। अरे यार, कुछ भी, के बता रहा है बोकरी हमारे पास? हाँ? कैसे समझे? तो सर लतरहा टाइप के लगता है, वजिया में दम कहाँ से आ गया रे? आज देखा था का? गरजत है ये सारे जान न पहचान, सारे पैसा भी मांगे, फालतू में देखे नहीं। हम कही थे यार, न जानी थे, ना तो हम तोका जान, ना तू हमका जानता है। हाँ। ये खड़ा ठीक नहीं है, चला जा। निकल जा, अरे, निकल जा। कौन बात? संजय भाई, ऐसे करो भाई, आप पैसा। एक काम को दिया जब वो पे, पैसा दे दे, हाथ में लगा भाई। ज्यादा दूर खड़ा पहले। हाथ में लगा, पहले बता देते। ज्यादा का? ला, ला, लाठी। वो पैसा जी, लगा दी क्या? रुक, लगाई फोन। 30,000 लगा नहीं, फोन। हाँ है ना? रुक जा, लगा दे, फोन लगा, फोन, फोन लगा। एक फोन में भाई पूरा पैंट वैंट ढीली हो जाए तुम्हारे। एक फोन करब बस। पर्दा उड़ा दे भाई। निकाल दे, लगा एक फोन, एक फोन करब। ज्यादा बोलता है। लगा दे साले के का। ज्यादा बोलता है। कहाँ भागत है बेटा? कहाँ भागत है? पैसा ले आए थे, ये लोग थोड़ी पैसा ले आए। ये नहीं देंगे। पागल है साले इनका लोग, इनका लोग से ये लोग ना वहीं का? नहीं, सब ना। पैसे। अरे, क्या? जौने रास्ता से आए दोनों जने। अरे, ये लोग ना, अरे भाई, हम लोग नहीं जानते, तू लोग ना, तू लोग। ये पंगा ले यार। साला। पैसा ले रहे तो। ये चश्मा ले ले भाई, तू लोग ना भाई। पैसा तोर दोनों के ले रहे, मगर देब ना। आज जेका तुम बड़ा को बुला लेते। अच्छा नहीं यार। को उखाड़ू ना। अच्छा नहीं, लेकिन निकाल, कभी दिखना मत निकाल दे। दोबारा। निकाल, ये शकल अरे यार। दोनों जने के। अरे यार। गुंडागर्दी है, दादागर्दी चलती है। गुंडागर्दी फालतू में आया, कौन पैसा मांगे लग भाई से? नहीं। पेल दे यार, मार दे। हाँ, तो निकल जा। निकल। हम लोग जाते हैं। निकल जा, का कहती, आज मूड ठीक नहीं है। निकलो, निकलो। चला। दिखे ना दोबारा का वो? फंस गया पैसा। साले इनका है ना। वो लोग पी पा के बैठ गए। चला। कोनो उपाय करा इनके साले इनके। इनका लोग का पहला ही लोग पता ना लगा। आया ना एमो। काट डाला बगे इधर। कनपट्टा से मारा खींच के। देखा विकास, पावर। देख ले। पैसा ले लेन हो के बंदूको लाए, नहीं के पैसा नहीं चूतिया बनाए दे। मजा आएगा यार, 30,000 पकड़ में जाओ। और का? वही का काम आपन। हो गया ना? यहाँ सारे रोवत धावत। चलो, 15 तुम ले लिए, 15 हम ले लिए। बस काम खत्म। ठीक है, चलो। एक बंदूक में गोली।